तब जाब, ठीक बा? तू जा, बगिया चली आओ बल्कि। सैया जी, सैया जी, सैया जी, दिलवा मांगेला खटिया बिछाई के। अरे राम हो। करे हे, हे। हेलो। हाँ। कहाँ बाटू? घरवे तो बाटी। जल्दी से आओ, बागी में बैठा ही, ठीक बा? ठीक बा, वहीं बैठा रहा बा, आई जात ही। अरे जल्दी आओ, हमरे मच्छर काटत हा कुल। तोरे मच्छर काटत हा, मच्छर के सामना नाहीं कइ सकत हा? अरे हमरे अरिये बगलिया ना कुल लीलगाय टहरत है ना। लीलगाय से तू डेरात है? और का, बहुत ज्यादा हमरे डर लागे, जल्दी आवा। अरे पगलेट है, इतना हट्टा कट्टा मनसेधू हा, जौन है लीलगाय से डेराइ जाता हा। अब तू का चाहत, हम लीलगाय से बाच जाई? बाच जिन, जे मार पीट कइले, पटकी के पटका। अरे हमका मार डारे, जल्दी आवा, लेट न करा। अच्छा ठीक बा, तू खाली 2 मिनट दा, हम पहुँचत ही बाग में। हाँ ठीक बा। वहीं बैठा रहे, हाँ। हाँ ठीक, ठीक बा। हाँ ठीक बा, रखा। नदीगाड़ू बहुत ज्यादा चोन्ना काटत है मिलई बरे। अबहीं आगे जाब त फैचाहा बैठी हुई, फिर पूछे लगी कहाँ जाता हो, कैसे का, दुनिया भर के सवाल करही। अगर आज हमें कुछ बोली ना त इनका उल्टा सीधा सुनाए के निकल जाब अपन। हे, हे, कहाँ चलू, कहाँ चलू लुगा उठाए? का हुआ है नहीं, का हुआ है? बताए दे, कहाँ चले, कहाँ चले? तुम्हार अब लेखा जोखा लेबू, हम कहाँ आवत ही, कहाँ जात ही, कैसे बोले, कैसे बतलाने, कहाँ गए, कुल हमार लेखा जोखा लेबू, हमरे नाम के चिट्ठी लिखबू तू? हाँ। नहीं, कागज कलम दइ देई। हाँ, लिखबै, बतावा। ना बताऊ, का करबू? कैसे ना बताऊबू? हाँ, ना बताऊ, चाहे जहाँ आई जाए, हमार मर्जी, हमार मन। तू अपने मन क होइ गए हो? हाँ, हम अपने मन के ही। अपने मन के कैसे आऊ? तोहका हमरे घरे में रहे के बा त हमरे हिसाब से चले के पड़े। आहाहाहा, हमें खरीद नाहीं लिहे बाटू समझू कि हम तोरे हिसाब से चलब, तोरे मन से चलब। त का तू उड़नतू आई हो, भाग के आई हो, बियाह कइके लइके आई है? हाँ, त बियाह कइके लइके आई हो ना, खरीद के त ना लियाई हो। हाँ, त कायदे से रहा ना। हाँ, त कायदे से तो है, केकरे लइके भाग गए, केकरे साथे सोई गए? केकरे साथे भाग गइन, केकरे साथे सोई गइन है? हम कहत है का तू सोवत हऊ? अरे जहाँ जात हऊ बताई के जा। हाँ, त जात ही काम से। कवन काम से जात हऊ? जात ही लैट्रिन करई। चलबू? कहाँ वहाँ लैट्रिन करे जात हऊ? बगिया कइती जात ही। फोन नाई बाज टिन टिन, लप से लुगा उठाए निकरे लगी हैं। देखा अम्मा, ढेर के हमरे ऊपर ना इल्जाम जिन लगावा करा, हम कुल मेहरारून की तरह नाई, बहुत सीधी सादी मेहरारू है समझू। हम अपने मर्दा के सिवाय केहू और से वास्ता रखी त नाई कौनो। हम जानत है तू कितनी सीधी सादी बाटू है। सीधी त है यही, लांछन जिन लगाओ हमरे ऊपर, बताई देत ही बूढ़ा। रात भर फोन चालू रहे, मुन्न मुन्न करत रही। आ, आ करत रही। हाँ, हाँ, जैसे तू नाई बाटू, बाबू के देख के हमेशा जरत रहबू, सोलगत रहबू, और दूसरा दूसरा बेटानन से खूब बतियाबू रात रात भर, हमेशा तोहार फोन चालू रहे। तू कैसे बतिया? अब ना कुछ पाऊ त अब बुढ़उए के लग चलत हऊ, अब हमही के जमाना है उल्टा सीधा बोला। हाँ, तब बाबू हियाँ रहते नहीं, ई लाली लिपस्टिक चोच ओच लाल करे, केका बरे लाल करे, तनी बतावा, नहीं बताई दे, नहीं बतावा। अरे तू ओका छोड़ा, तू कहाँ जात हऊ, हमका एका बतावा। अब कई बार बताई तोका? कई बार बताई, झूठ बोले ठीक है ले हऊ, केकर फोन आई रहा भाई? कहाँ फोन आई रहन? हम सुने घंटी बाजत रही, बताओ। फोन ओन नाई आई रहन अम्मा, हम कह दिया ना, हमरे ऊपर शक जिन करा करा। हम कुल मेहरारून के तरह ना छछंदी फरफंदी नाई है। तुहिन होबो छछंदी फरफंदी, वही से अपने आप के जानत या। हाँ, देखत ही ने, कुल मेहरारून लड़ती ना जैसे तू लड़त हऊ बूढ़ा से। हाँ, तो देखा जे सही साफ रहती ना, वो लड़ती झगड़ती ना है, और जे नाई रहती ना, वो बल्कि कुछ सुन लेथिन। सुन लेथिन है। हाँ। हाँ, हाँ, करे हैं इन्हें। पूछत है त बताए नाहीं पाथिन। अरे, हम का रोकत ही, लेकिन जहाँ जाओ, वहाँ बताई जा। हम हिसाब न दे पाउब। हिसाब न दे पाउब? नहीं, न दे पाउब। न दे पाई हो। एक जने नदीगाड़ू बाटन, एकदम तोहका फ्री छोड़े हैं ना। जहाँ मन करे तहाँ जा, जहाँ मन करे तहाँ से आवा। सही कहत या, नहीं, उनका हमें सकरम बांध के रखे चाहत रहन कि ओ हमें गोड़हरा लगाई देते, हमरे गोड़े हाथे में, हम वहीं बैठी पड़ी रहित। आ तू हमें लिया के चोंगम पानी पियऊ तू। चोंगम नाहीं कह, तू बाल्टी में पियाई देई तोहका। मरे लगबू ना, त एक बूंद पानी ना डाउ, घटका लगा रहे, ए, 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 चिल्लात रहबू। अरे, तोरे हाथे पानी पिए बेकार बाटे, हाँ। हमरे हाथे जे पानी पी ले ना, उतर जाए, अरे, जा समझू? तू, तारे अपने माई बाप के तरवा, हमरे बहुत लड़किया बाटेन, हमार जे हमरे हाथे पानी पी ले ना, सीधा स्वर्ग में जाए, और जे नाई पियत ना, उ सीधा ओकर नरकई नसीब होत है। चला ठीक बा, तू खुदे पी के खुदे जा स्वर्ग में। हम तो जाबे करब, तोहरी तरह ना दुनिया भर के पाप नाई कई बैठी, का जानी कई जने के जो ना अपने पेट में पाले होबू, समझू? देख ला, ऐसन ऐसन पतोह वहीन, कौनो चीज समझाए पे उल्टा बुढ़िया के छर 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 कह के निकल लिही लुगा उठाई के। आवे दा आज नदीगाड़ू क, तब इनका हम बताई थे, इनका न टंगरी तुरवाई न कहत का रही हैं। पता न कहाँ रह गए, अबे तक आइन नाई। अब हम डरात है कौनो ओर से लिलगा उलगा ना आइके मार दें। पता न कहाँ बाटे, मूड हमार खराब होत बा। ऊपरा, ऊपरा गिर जा। अरे नदीगाड़ू, तोहाँ हम देखत ही का? कैसे इतना देर कइ देहू? तू ना जान पाबो कैसे हम इतना देर कइ दे। तू हमें समझे वाला ना बाटे, हमार जौन बूढ़ा बाटी ना, इतनी खतरनाक है कि हम तोहे का बताई। ओ जानता हा, हमरे ऊपर जौन जौन गंदा गंदा इल्जाम लगावत रहे, जौन जौन लांछन लगावत रहे, तोहे का बताई, कहत आए, तै 70 ठी भतार रखे बाटे, तै रात रात भर दूसरे दूसरे मनसेधू से बतियात है, हूँ हाँ करत है, उनसे हमहू उनका नाहीं छोड़े, मऊ खूब उल्टा सीधा उनका बोल दे। अरे तो जब फोन लेहू, चैन लेहू, काने के बाली लेहू, दुनिया भर टीका मटीका लेहू, तब ना जानू मिले के परे। अरे तो हम जानत ही ना, लेकिन हमार बूढ़ा ना जानतीन। अब यहाँ हमका जंगले में कब से बैठाए हो, ठीक बा? यहर लीलगा गोर्रात हन, वहर सियार गोर्रात हन, हूँ यहाँ करत हन, हमार जौन आइने गाँड़ फाटत है। बुच बुच। हाँ। अरे ना डेराए के चाही तोका। हम लीलगा से आज तक डेराबे ना करे, लीलगा भाई हमरे सामने आ जाए ना, हम उसको हिरासब ना, हटबे नहीं करब। उसे लड़ लेबू? हाँ, लड़ ले। उठा के पटके ना छितरा जाबू। ओकरा सींग कहाँ होत है? सींग ना होत? नहीं। पूँछ होत है। पूँछ होत है। बैठा ऊपर अब। हाँ, ठीक बा, बैठा तनी। बैठा, और बतावा। और कुल ठीक बाटे। ठीक बा? हाँ, ठीक बा। ई बतावा, वीडियो कॉल काहे ना करतू तू? अरे यार, हमार बूढ़ा रहतिन ना, जब देखा तब एक छोट के ननद यहाँ है, बूढ़ा बाटिन और देवर है घर में, कुल मनई भरा बाटिन। बूढ़ा उढ़ा सब बात कराई दे करा ना। अच्छा। हाँ। बूढ़ा के हमें आवे ना देतिन मिले बरे, बात कराई देब ना तो हमार उहे गटई काट के अंगना में गाड़ देही। जनतू है ये ना है। का? देखा, वीडियो कॉल पे बूढ़ा से बात कराई दे करा, जब पूछे के है ने, तो कह दे करा हमार भैया है न। अब तोहरी तरह इतना दिमाग हमरे पास ना आइबे ना। दिमाग लगावा, दिमाग यूज करा। अरे ना दिगड़ो, हमरे एक भाई ना है, बूढ़ा हमरे भाई जानत हिन, देखे बाटिन। कह दे करा बगल वाला चचेरा भाई है न। चचेरा भाई कहाँ से है? हमार पापा एक भाई रहबे भएन। अरे और बगल वगल नहीं रहते ना? ना है, बगल के जो ना है, दूसर कास्ट है। अरे कौनो कास्ट होई, बगल वाले बताई दे करा। अच्छा, चला ठीक बा, तोरी तरह दिमाग लगाउब, लेकिन ना राजा, हमें हमेशा जिन बोलावा करे मिले बरे, ना एक आध दिन पकड़ाई जाब ना, त मन मन से तू मार बलि नहीं दे दे, बलि। तोरे चक्कर में हम दुई बिस्सा अपन खेत बेच दे, ठीक बा? बेची ना या? अरे तोका फोन देवाए, चैन देवाए, सब बाली साली कहाँ से आई है? अब कहता हूँ आईफोन लेब। आईफोन तो चाहत रहन, जानता, हमें धनतेरस पे गिफ्ट चाहत रहन। अब फिर का बिस्सा बेचे के परे? अब तोरे मजे खेत बा का? खेत ज्यादा ना है, 9 बिस्सा बा कुल। ए, हे राजा, हम काउ कहत ही, तू ना एक दाम कुल खेतवा बेची दा। तो बेच काउ करी, रोड पे सोई? सोवा जिन, तू हमरे लगे आई सोवा करे रात में। रात में आई सोवा करे, दिन में कहाँ जाब? दिन में अपन कहूँ एहर ओहर लोग खाई करा करा। का भा? लील गावा, लील गावा, वाह, वाह, वाह। लील गा। अब तक कहत रहो हम डराइत ना, मैं तो डर लागल है। बक डरात नहीं है, उ तू डराई गया तब हम तो है, सोचे कुछ होई ना जाए, पर हम डराई गए। एक काम करा, जानता हूँ, हमरे डर लागत, तू जा, अब ना बाद में फिर मिला जाए। काल आया फिर? हाँ, हाँ, काल ना आई। हाँ। दिन भर में तीन दाईं मिले करा, सुबह, शाम, दोपहर। तीन दाईं ना मिल पाऊ, हम जौन कहा साफ बात। घरे से कौनो न कौनो बहाना बनाए चली आवा करा, ठीक बा? नाई बहाना बनाए सकी, तू हमरे बुढ़िया के नाई जानते भाई, बहुत खतरनाक हिया है बुढ़िया हमार। बिना जो ना मिले जुले इतना शक करती है, मिला जुला तही अगर जान गए तो जानता है, बैरी कंगना पिक्चर देखे है ना, वही तरह हमरो हाल कई दे हमार बुढ़िया। ओकर नवरात्रा में कहे दुर्गा पूजा में 9 दिन रोज मिले आवा, लेकिन एक दिन आ रहो बस तू। हे जौन तुम्हें ललकी सड़िया देवा रहे है ना, हाँ। जौन हमरे बगल के देवरऊ है ना, का गजब के उ साड़ी देख के हमें लाइन मारत रहन। देवरऊ? हाँ। ज्यादा खुश जिन हो, ठीक बा ना? देवरऊ के मारब, तुहू के मारब, ठीक बा? चलो ठीक बा, जा, फिर आओ बाद में मिलई। और जौन लिपस्टिक दे रहे वाली? लिपस्टिकिया? हाँ। उ तो हमार ननदिया लाई लिहेस। बाँट दे, सब बाँट दे। अरे तो मांग लिहिन तो काउ करे, ननद हइन ना देबै तो ओनहु उल्टा सीधा मैं बोली। हमें तो हियाँ सबके सुनाइन के परत है। ए कहती तोहार सुनी, ओ कहती अपने मनसेधू क सुनी, ओ कहती अपने सास के सुनी, ओ कहती अपने ननद के सुनी। हाय रे, हमार किस्मत है खराब बा। एक काम करते, हम जहर खाई मर जाते हैं। जीता था जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था। हाँ, तू हमसे इतना प्यार करत है? बहुत प्यार करी, जल्दी जा ना, या तो मैं कुटाई जाबू, जा निकरा। तब लव मैरिज कब करबा? लव मैरिज सब हो तो पहले जा। चला ठीक बा। हाँ, जा, जा, जा। अब बाद में मिले आउब ना राजा। हाँ, घरे पहुँच जाओ, फोन कियो तुरंत जा। ठीक बा, बाय बाय। अब बाय जा, हम हो जाते हैं। Love you. Love you, bye bye. आज आवत ना दिगाड़ू के ना, तब हम बताई थे। माई तो मूड़े पे चढ़ाए हैं हो, जहाँ मन करे तहाँ आवत यहीं, जहाँ मन करे तहाँ जात यहीं है। आजे तो इनकर से हम खबर लेइत है। एक जने नदिगाड़ू हन, उनका कुछ खोजे खबर ना आवे मेहरी के। मेहर हमार काव करत हई है। का माई, केस चिल्लात हऊ? चिल्लात तो निहारत है, अपने माई के नाई देखत है काव करत यहाँ। अरे हमार माई तो है नहीं है। अरे बड़की माई जवन तोहार रही। कवन बड़की माई? बड़की माई पुरन के घरे अहिन है। अरे भगवान, तोर मेहर। अरे का अब हमरे मेहर के? का अब हमरे मेहर के? एक फोन आई जाए, बस कल्ले से निकल रही बागी में, अब पूछे उल्टा बेरी हमका रोबात यहाँ। इतना गर्मी में ओकर माई फोन लगाओ, चली जात बागी में बतलाई। अच्छा। हाँ। अरे दुआरे नाई बतियाई पावत हन, बागी में बतियाई जात हन। नदीगाड़ू तू पागल है, पागल, जौन कुछ नाई समझ पावत है। अरे बतिये का है, पूरी बात बतौबू तब समझब। इनका बताई दे बिट्टी ते। नदीगाड़ू एकदम बकचोदे यहाँ का। का भा? का भा? जब एक फोन आए ना, तुरंते भाग के चाहिए बागी में। अरे ओकर भैया फोन लगावत होई ही। एका भी बड़ा दिमाग बाटे तोरे। हे, हे, देखा, आई गई, हे, आई हे, हे। गई। हाँ। कहाँ गई रहू है? गई रहे बगिया में। का करई? अरे जो ना बहुत गर्मी लागत रहा ना, तो गए रहे हवा पानी ले बरे। या सुन लो। अच्छा ई बतावा, हाँ। हमरे सबके ना गर्मी लागत, आराम से ना जाने जाई बगिया में। अरे घर में हमेशा रहत रहा, तू भी आई जात, चली जात बगिया में घूमे। अच्छा तुहिन बतावा, दिन भर हम बनाउब, खियाउब, माजब, धोउब, चूल्हा पोतब, सैतब, कुल काम करत एकदम थक जाई थी, घरे में एकदम गर्मी से पकस जाई थी, लाइटो निक के नाहीं रहा, पंखो हिलत डुलत रहा, जैसे ओकरे लकवा मारे बा, तरस के बगिया में हवा पानी लेना जाई, कहीं मर जाई सर के हम। पहिले बेटवा सुना, हाँ। इनका बाथरूम करे के रहे तब लोटा लग जइहीं बागी में, फोन आ जाए तब बागी में जइहीं, खाना बनाई लेहीं तब बागी में जइहीं, छिनियार होई बागी में का बा? चुप रहा। अच्छा तू ईमानदारी से बताया, तू रहत है घरे, हम कई बार बागी में जाई थी, नाहीं तुहिन बताए, तोहार माई बहिन हमरे ऊपर इतना लांछन लगावत थी कि चुप रहा। माई, तू झूठ बोलत हऊ, हमरे सामने एको बार नाहीं जात बागी में। जा नदीगाड़ू, हम झूठ बोलत ही ने, जा हुई तोहरे आँखी के सामने उतरे, तब तोहका पता चले कि रहऊ हो। मेहरारू हमार देवी के रूप है, ठीक बा, एकदम लक्ष्मी है, लक्ष्मी। हाँ, तो जा गोड़ ओड़ धरा, आरती उतारा, पूजा अगरबत्ती लइके। जा तू घर में जा। हाँ। वही तो स्वामी के इनका सबके समझावे, तोरे अलावा हमारे भला के समझाई वाला बा? हमार तो मती मारी रही, जौन हमें घर में भीख चली आए। अरे हम तोहका कुछ नाहीं बोलत है, ठीक बा, तू शांत रहा। हाँ, माई फालतू ना बोला करा, ठीक है? नाहीं बोलत है, जा लेके जा, गोड़ ओड़ दबावा, जा, साया जा घरे में। खींचा, रगड़ रगड़ के बरसे लाए, जा। तू माई फालतू जिन बोला करा, ठीक है? फालतू हम नाहीं बोलत है, फालतू तू बाटा। का हम नदीगाड़ू, देखा ना, ही गइन मुँह बिरावत के, समझा नाहीं? का समझी? का समझे, एकदम बकचोदा यहाँ तो एकदम पागल यहाँ। नंदे भौजाई के मुँह बिराउब आम बात है, ठीक है? नंदे भौजाई के मुँह बिराउब आम बात है। जात ही थोड़ा रमेश खिंगे, ठीक है, काम बाटे हम्मे। का करे जात हा? अरे थोड़ा मोबाइल के रिचार्ज करवा, मोबाइल के रिचार्ज। गोड़वा ओड़वा दबाए आवा, तब जाया बाद में, हटा यहाँ से। अब्बे आवत है तब गोड़ दबाउब, ठीक है? पहले सुने जा, हाँ। जैसे तार मेहरारू करे वैसे तुहू करबा। जात होबा रमेश की कौन लड़की उड़की देखे, उ जाते बेटा ना देखे बागी में। बक पागल, जाते रिचार्ज कराओ ना, तू चल साथे। हाँ, जा, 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 कराई ले रिचार्ज, जा। तब बतिया ही दिन रात फोन लगाई के। मछिया हो नहीं तो, इनका मछियो ना जरा चल जा। जा देखा तू भीतर। पता न कहाँ रह गए, मिले के समय हुआ, अबे तक आए ना। इनका ही ना टाइम टाइम जाके मिल ले। रुका, हम फोन लगाई के चेक करते, देखी कहाँ बाटिन। हरामजादी नहीं ते। नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। मोबाइल बंद कइके सोवत हईन, तू टेंशन न ला रानी, हम तोरे लगे, तोरे घरे आउब, ठीक बा? तू हमसे बच न पाबू मोबाइल बंद कइके। रुका, हम आवत ही। या देखा, हियाँ सोई हईन। हे उठबू, हे सुगिया, हे हमार सोन चिरैया, उठबू? अरे मोरे माई रे, नदीगाड़ू, तू हमरे घरे तक चला आए हमसे मिले बरे? तो फिर तोका हम कह रहे ना, सुबह, शाम, दोपहर, तीन बेला मिलेगा, जब तू ना आयो तो हम चला आए। अरे यार, हम सोवत रहे हैं। सोवत रहा चाहे जागत रहा, और बताओ, मोबाइल स्विच ऑफ किहे रहू? हाँ, तो हमार आदत है, जब हम सोई थी ना, तो मोबाइल स्विच ऑफ कर देती ना, केउ ना केउ डिस्टर्ब करे बरे हमें जगाई देती। हम 20 दाईं फोन लगावत है, वहाँ से बोलत बा, "You have dial is currently switched off" है। अब तो स्विच ऑफ रहे तो स्विच ऑफ ही ना बताए, चालू थोड़ी ना बताए। अगर तू मोबाइल चलाए हो, तू हम फोन लगाए ले, तू उठाए ले, तू बात हो जात, तब ना आइत। तू एक काम करा, तू चला जा हमरे घरे से, नाहीं जानता, अगर हमरे सास ससुर के पता चल गई तो जान ला, हमें घरे से बेघर कई देही। चुप रहा, हियाँ हम आए ही ना, जाबी तो ना आई, ठीक बा? तू चला जा, हम तोरे हम आगे तोसे मिले आई है, चुप रहा, 2 मिनट मिले, बात करब, तब जाब, ठीक बा? तू जा, हम बगिया चली आओ बल्कि। सैया जी, सैया जी, सैया जी, दिलवा मांगेला खटिया बिछाई के। अरे हे, हे। ऐसे, ऐसे का करत हऊ? गवा भाग के, कवन रहा रे ऊ? के गवा? ओ जौन भाग के गए भाई के गनवा गावत रहा। कहाँ के आए रहन, केहू तो नाई? हमका चूतिया समझे हऊ, आन्हर रही हम? नहीं, तोरे आँखी देखा दे, दू दू आँखी भगवान दे, दू ठी दाँत दे हैं, दू ठी ओठ दे हैं, दू ठी नाक दे हैं। हाँ, तो हम देखे हैं, साँड़े से बा भाग के गा है। सही सही बताओ, के रहा? कहाँ के रहन? अरे, हमरे अखियम का लको, हमारे में देखाते नहीं, तोहे देखाई के ढेर। देखा माई, तू बुढ़ाई गई हऊ ना, बुढ़ाई दे तोहर आँख कम काम करत होए। केहू रहा होए कीरा बिच्छी, तू मनई समझ लेबू। हाँ, हाँ, बागी मिल के ना आया घानू ना, ओकर घरे तक बोलाए लहू ना। एक काम कर, चला बहरे, वही बेटवा वही फरियाए। चला उठा। माई, केहू ना आए रहा। अरे, हम देखे, कैसे कहा था, केहू ना आए रहा? उठ, जल्दी चल। अरे, रुका। चल ना, हाथ गोड़ कुल तोड़ देबे, हाँ, हम घींच घांच के। तो झूठे में घींच। हे भैया। का रे? के रे, रियो बतना दा तो तोड़ दे, बता दे सही। छोट और रिया सके, ठीक है? रिया सके। चुप। का माई? इनका देखत है, काउ करत हईन? काउ करत हईन, अब का भा? अरे, हम जौने शंका में रहे ना, उ सही होई गया। एक है ना, साँड़ अस मोट के आए रहा लड़किया, ओसे खूब उ गाना गावत रहा, हंस हंस बतियावत रहिन खूबे। अरे! केतना झूठ बोलत गया है तोहार माई, केतना बार हम कहे हई ना कि हम ओमन के मेहरारू ना, हम दूसर बेटानन के देखी तक नाही, हम दूसर बेटानन के लखी तक नाही, बतियाए तक नाही। हमई ना छछंदी फरफंदी मेहरारू जिन समझा कर, हम बहुत अच्छी, हम कौनो से कुछ ना मतलब रखी। रखी थी, खाली अपने मनसेधू से मतलब रखी थी और काम से मतलब रखी थी। इधर आवा। हम जानते हैं अपने मेहरारू, ठीक है, अच्छी तरीके से। माई, तू हमें बहकावा जिन, ठीक है? मतलब हम झूठ बोलत ही? या देखत हो, या रोवै लाग बा। तू तो ही ओकरे असुइये पे एकदम फिदा है, या तोहकन एकदम मोह लिहे, मोह लिहे बाटई। अगर गलत कीन होत, थोड़ा इधर उधर ओकर माहौल रहत, देखत हो मासूम चेहरा लइके रोवत बाटे ये। नती गड़ू मन कहत है, नटो दबाई ना मार डाल। भाई, हे, हे, हे। मार दे वहाँ, मूड खराब कर बूते। छोड़ हमारे बिटिया के। बता देता ही है। जब तोरे घर में हमार कोनो रिस्पेक्ट कदर हइये ना, ना तो काउ करे बियाह कइ के हियाँ लइके चला आया। चुप रहा, तोके लइके चला चला बम्बई, ठीक है? अपन ही माई तू रहू, ठीक है? जा नती गड़ू के धमकी देता, हम आई धमकी देता, हम आई पोई खाए न पइहीं। तू हमेशा लांछन लगावत हुए, थोड़ी न होत है। हे देखा, हम झूठ ना बोलते, हम अपने आँखी से देखे, आँखी से दहिजरू के नाती ना माना, ओका जमाना है ऊपर वाले देखी। एकर मोबाइल स्विच ऑफ रहे, एकरे मोबाइल पे हम फोन लगाए हैं, एकर रिचार्ज करवावे खातिर। नहीं, नहीं तो हम लड़कियां न होई, ठीक है? हम लड़की, हमका आँखों ना मारा, बता देता। देखा था है ना, हो गए, कैसे कहा दिया हमसे बात करते। हम एकर भाभी है, कैसी इनसे कितनी बड़ी है ना। कुछ ना बड़ी हो, समझो। तोहरे पागल हो, तो रे। बात करे के तरीके ना तोहरे। नहीं है। कैसे कैसी बात करे के जात है? कैसी बात करे? रोज बागी में जात रहो मिले, आज घरे बुला लो। तारे से सपरा, हाँ? ज्यादा जिन बोला बिट्टी, लड़किया और लड़किया की तरह बोला करा, ठीक है? काल के तू जवान जब 70 भतार लग भाग लेबू। तोहरी की ना है, तोहरी ना छिहत्तरा। छिहत्तरी तो है, ताई पूरा गाँव का नवाज ये देखा हुए का नान के बाटे ओकर फलाना बिटिया जेकरे साथे देखा वही साथे सोवत रहते, वही मुँह मारत रहते। ज्यादा ना उल्टा सीधा बता देता ही। ए, हट जा भाई, माई अंका मार दे, हम मूड खराब हो, बताई देता ही। नती गाड़ू, यही के मरबा, इनका ना समझाई पउबा। देखा तो कितना मासूम बाटे ये, एके कैसे मार दे, एकर माई बाबू हमरे भरोसे भी यकीन है ना। अच्छा ठीक बा नती गाड़ू, तू अपन यही देखा, जवन मन करे तवन करे, ओफर पर जाई, हमसे कोनो मतलब नाई ने। इतना दिक्कत बा, संझल हम मुंबई एकर लेके चला जाब, ठीक है? हाँ, मुंबई। हाँ। हाँ, जब मुंबई में ना 2 दिन खिया हुआ ना, तार गाड़ फाट के ना दरवाजा हो जाए, समझा, घरे लेके चला हुआ फिर। हम आपन कमावी बनाए खियाए। बनाए खियाए। ध्यान दे रहा, यहाँ तो हम सब है रखावत आई गाड़ी पीछे लाग है ने। हाँ। पता लग वहीं एक दो तीन फुर रह गए, वहीं तू ड्यूटी न करत रही जावा, नहीं पूरी जावा। अरे कौनो कंपनी में काम कैले, इहो कमाए, हमहू कमाब। जा नती गाड़ू जा। लेकिन हम ना समझ पाए कि तोरे माई और बहिनी काउ तकलीफ आई, हमसे इनका सबके बराबर बनाई खियाई, माजी धोई, सारा काम करी थी। ए भुटकुया दिन भर यार और मुँह मारत है, को कामो नाहीं करे दे तब हो। नहीं, पहले सुना तू हमार बात। तू का करे रोज जात रहो बागी में मिले, जात हो तू बागी में मिले, हमको कोनो दिक्कत ही नहीं रहा। तू का करे घरा बोला लू, गंधवाए हो पूरा गाँव में अपन नाम। देखा तो। देखा, पहले शांत रहा। एनसी दोनों जने तुनी क्या हो, ही नाते दोनों जनी देख के जरत ही। हाँ, नती गाड़ू मछिया हो, भगवती लूटू, नास पीटू, तार नास जाए, भाग। अब है मारब दांत टूट जाए। जा रानी, तू घर में जा। देखा ता, ऐसे तो से लड़त ही जैसे तोहार दुश्मन होए। अरे माई को वजह से रुक जाते, अब है मार के इनका घसपीटना लाई ने सही कह दे। अब है तार मच्छड़म बिल ले भाई। माई ज्यादा बोलता ही ने। ज्यादा नाहीं बोलत, जवन कहा सही बोलत है, कपारे पे चढ़ाए है ना, ला यही अपन भोगा, एक दिन भोगा, रउबा मोर पकड़ के। ए, ए, तू जल्दी से तैयार हो, चला बम्बई।